मामन रस ना पाएन, रिसियाई गए। ई बिना पीबे न करिहैं। डाला खोआ होगा, डाला। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। स्वागत बा आप सबका फिर से एक नए ब्लॉग में। ए शशांक, आवा ए सरपंच, जल्दी आवा दौड़ के। तो भैया रे, आप सब देखा तो ये शरबत पियाई जात बाटे तीन में। ये भाई, गर्मी तो पी लेंगे ना, तो तबीयत एकदम हरियर हो जाए। आ जा भैया, आवा, चला, आवा जल्दी। ए, अपना दीदी दे दे, जाई। हाँ, दे दे। सब इकट्ठे उतारे के रहे। ले। ले, ले। देखा प्रेम ना, लास्ट में तोहका खातिर बचबो ना करे। ये उते रह जा सबका। हमें पूरा 1 किलो चीनी घोरी बा। सब पोछा मार दो, तीन चार किलो। 1 किलो चीनी घोरी दिया है। छोटका ये है, वीडियो बना, लेकिन हाँ, छोटके। ए यार, ले उठ। ए बेटी, ले। प्रेम, छोटका गिलास में हमका ले। ला, पिया दे, ले, ले। हमारा गिलास, हमारा गिलास में पीऊ ना कहीं। अरे, कैसे तो? क्या भैया, क्या? उससे एक गिलास में दे दे। मीठा है ना? आओ, पी ले जा। मीठा ना खाती। अब आओ ना हमरे लगे, पियाओ ना, आओ ना। आओ ना हमरे लगे, बता देते हैं। क्या बात? क्या, क्या? मामन रस ना पाएन, रिसियाई गए। ई बिना पीबे न करिहैं। डाला खोआ होगा, डाला। विक्रांत, तू ले, हाँ? विक्रांत अबे ना पाए हैं शायद। जा लेके आओ, जा। जिंदा जा पकड़, देख ले। का भा गुन्नू? हैं? चना खाता है? कहाँ से लाया चनवा? खेत। खेत से लाया है? हाँ। के गए रहा लावे? हम। तू गए रहे, हाँ? गुन्नू, हाँ, हम। तू गुन्नू और तू गए रहे, हाँ? तब तक का करे गए रहे, हाँ? हाँ? उ का बाटे? मटन है, मटन। एक टाइम बोल। मटन। ए, मतलब, गुन्नू, के गंदा बा? भैया। भैया गंदा? हाँ। के निक्कू बा? के। आ? के। के निक्कू बा? हाँ। के आऊ? बुआ। बुआ है? ए, बुआ। अच्छा, तोरे माई कहाँ गइन गुन्नू? गुन्नू, माई कहाँ गइन? घरे बाटे। घरे बाटे? हाँ। घरे तो ना मिलतीन बेटवा। हाँ? कदा गए हाँ हुआ लखनऊ। कहाँ गए बाटे? कदा बाबा खिया। बाबा खिया गए बाटे? नमस्ते करा फिर। नमस्ते। नमस्ते, राधा स्वामी। तू करा। नमस्ते करा। हाथ जोड़ के करा जात है। नमस्ते। मुँह ना कितना बड़ा बाबा ना। ये सब लई ले यहाँ चनो, इतना खाई लेंगे दोनों जने। अब पता ना खाई है। दुआरे पे चने छेड़ देना है। गुन्नू, सब चना बटोर के लावा। गुन्नू, सब बटोर के लावा। बिट्टी का कियम बहिन डाल देते। गुन्नू, चना बटोर के लावा सब बेटा। अरे ना खींचा बेटा, गिर जइहैं। राय डाला इहीं धई दे निकोलते। बेटवा। का करते? कहाँ करता हा? हाँ? नाचते। का करत बाटे का बतावा? फिर खाई। नाय खोला ना ढाका भाई। ढाक दे माँ बेटुआ। हाँ, अरे। के ढाके से? हैं? तू ढाके हा? गंदा। हाँ, का करत बाटे? ना करत हा? के आई गे? कहाँ बाटिन गुन्नू? कहाँ बाटिन गुन्नू? फुक्की, अरे यार, गुन्नू फुक्की बांधे बाटिन हो, गुन्नू फुक्की बांधे बाटिन। ए, ए, शशांक बेटवा, उनके फुक्की, गंदा। एकदम गुन्नू का मया ला बेटवा, तुमको मयाता ना ना? मया, गुन्नू? गटई पकड़ के मया ले एकदम। अरे बाबू तुम्हारे। ये रे, आप सब देखत होइए, हमरे दीदी तीन ठी चार ठी गदेला लेके बैठी बाटी मलाई खवावे। आपे खाए ला बेईमानी करत है। गुन्नू, अबे, ए गुन्नू, गुन्नू। लाजे को दी, तब फेंका का। तब मैं बुलाती हूँ। गुन्नू, सर्दी भवा तब मलाई खात बाटू? हाँ? बाबू देहेन। बाबू देहेने? जे दुआरे आ जा सब ता बाबू है, हैं? हाँ, भैया। भैया खतम होइ गए? तू आपे खा। जा, अच्छा, बुआ क खवाए दे गुन्नू। गुन्नू, जा बुआ क खवाए दे तो। जा। हम ना, तू लाई ला, देखो, एमस ना खाएंगे, हम दूसर लाई ले। बहुत चालाक भी है। होशियारा बाटी। रह जा, रह जा बेटा, हम ना खाबे। वाला अल्लाह खाए ला, हम ना खाबे बेटा। गुन्नू ता फुग्गिया के बानी से? दीदी बानी ने? ई फोड़। अरे ना फोड़ा बेटा। गुन्नू हो, गुन्नू। अब अम्मी बोलावत ना, सुनो। नन्ना, हे नन्ना, नन्ना। नन्ना बोलते ना निकले। नन्ना, ए नन्ना, का करत बाटू, आ? आ? अनबी, तू का करत बाटू? खेलता हा? तू चेहटा माटी में खेले के चाही? हाँ? खेले के चाही? ता का नमो बा बतावा? तेज से बोला। अनबी? ता का नाम बा? नन्ना? ए नन्ना। नन्ना? अनबी, क्या कर रहे हो बेटा? हाँ, इसको किसको दे दोगे? हाँ, क्या करोगे इसको, बोलो? हाँ, क्या? क्या? खेलूंगी। खेलोगे? तेज से बोलो। अनबी दीदी कहाँ गई? हाँ, अनमोल दीदी कहाँ गई? स्कूल, अभी आई नहीं स्कूल से? गोलू भैया कहाँ गए? गोलू भैया घरे हैं। घरे यहाँ? का करत बाटेन घरे? घरे खेलता है। खेलता हाँ घरे? और तू का करत बाटू? हैं? एकला जाओ अपने अम्मी के बेडे पे रख दूँ, हैं? मुड़वारी। ठीक बा? हैं? नन्ना क बोलती बंद होई। नन्ना बोल। और खेल लो, खेल लो, खेल लो। तो भैया रे, हम सब वीडियो शूट करके आ चुकी ही। घरे पहुँची, चली देखी अपने दीदी से पूछी का बनाए बाटिन का ना। भूख बहुत तेज लाग बा, पता ना कुछ बनाए बाटिन कि ना। सुबह बना रहा आलू और सेमी की सब्जी, चावल रोटी बना रहा, खाए, मगर दोबारा अब उहे खाए के मन ना करत बा। चलते पूछी देखी कुछ बनाए बाटिन कि ना। दीदी, कुछ बनाए उनाए बाटू कि ना? हरा चना। झुरान झुरान चना देखाई के बाद बाटिन हरा हरा चना। अरे आया। पेड़वा सुखा गया, तनिक पीला हो गया, बाकी चनवा भी हरियर है। आए खोद ले। हम ई वाला चना ना खाई, जौन थोड़ा कच्चा कच्चा रहा चना उहे खाई थे। खेते सब उचार के इकट्ठा चला आया है ना, उस तरह कच्चा चना की तो, क्योंकि हम चोरी की जाए। चली केकरे के हम चोरी करी? मंजूरी है चोरी? का के देख पाए का? जब खाए वाली चीज में चोरी ना हो, ठीक बा? नहीं। खाए वाली चीज चाहे जौन रहा तो मन चोरी ना माना जाए। गलत गलते होए, भले खाए वाली चीज ही आए। हम तो भाई खाए वाली चीज बहुत चोरी करी है, तो तू करे बाटी चोरी? मैं हाथ कांपत है। हम तो खाए वाली में चीज करे, वो जैसे कुछ रखा रहा निकाल के खा ले, बाद में कोई पूछे तो बताओ दी मगर। कभो चोरी ना करे रही, बहुत छोटवारे पढ़े जात रहे ना। और रस्ता में एक जने बहुत दूर के रहेन हैं, उनके खेत रहन है, बोए रहन खीरा, ओमन चोरी करत रहे हैं। पकड़ी गए रहे। ये बात बा। कबो चोरी करित ना, अगर कबो ना करे चोरी। हमहू कबो चोरी ना करित, अगर करबो करित ना, तुरंत पकड़ उठित। और खास करके तोरे भैया से। उहो फिर ना, उ चला गा रहन घरे। माई हमका खूब मारे रहे। तब से चोरी करब जड़ से छोड़ देहे। आ तोरे माई कलाकार हइये बाटे। माई हमरे जौन यहाँ ना, गलत को कभो साथ ना दिहे, जाई फिर वो जगह यहाँ पे बिटिये बेटवा हैं। माई बच्ची चली गई बाटी, घर ना अच्छा लागत है, मन ना कहत घरे जाए के, मगर का करी, जाए के पड़त है। मन ना कहत कि मन कहत तबे हमेशा भागत रहत हू, बतावत या। अरे माई ना बाटिन तब कहत ही मन ना कहत घरे जाए के। अच्छा, माई ना बाटी तो। हाँ, सबसे पहले वो जात मान तुरंत गुन्नू के माई घरे आइ गए, कुल हेर ले, फिर ना पाए तो कहे माई हइये ना बाटिन हियाँ। चला फिर बुआ के घरे। हाँ, माई के हमसकले देखत रहे हैं। हाँ। नाई, हमसकल माई तरह ना बाटे। बाबू के हमसकल है। हाँ, बाबू के तरह बाटे तो। माई और तोरे भैया गुन्नू एक तरह बाटे। गुन्नू ये सफैया। गुन्नू बाबू खान या माई खान कहाँ? नाई, गुन्नू हमका परी है। हाँ, सफैया अपन सबके पाए गए बाटे गुन्नू और चेहरो माई के बाटे। तोरे कहा के मतलब बा माई करिया है, ओ गुन्नू करिया है। नहीं, मतलब गुन्नू सफैया अपन सबके पाए बाटे, शरीर माइन के पाए बाटे गुन्नू। नहीं, वो हमरे सब खान होए देते। मगर ई नुकुरवा में उ गलवा बाबू तरह एकदम लागत है। एकर निकलवा ले तनी के, सब्जी बने डउबा। हम तो सोचे दोपहर के नाश्ता बनावे बिना, घुघरी बनावे बिना निकोलत बाटू। ए भाई, इतना कितना चना इस तरह निकोलब त हम घुघरी बनउबे। हम ये सोचे घुघरी बनाए। घुघरी का कचालू बनावे का है। है, गर्मी में आलू खाए मन ना कहत बा। ना मन कहत है, फिर ये हरा चना खा। निकोला, फिर निकोलवाए ला, तल ला घुघरी, हमर का है। निकलवाबो करी हमें। सारा चनवे गिर जात बा, निकोलते ही जौन हुआ। मैं निकलवाई तो मैं चली बनवाई, सीन काट के आवती, देखत बाटी तब थकाई लाग बे। तो का बे, मेहनत करे के चाहे, शरीर फुर्त रहे। अपने भाई के ना टोनी ना बोला करे, ठीक है? तो हमरो शरीर फुर्त रहे ना, अपनो हाल हम बतावत हई। कोनो नया खरीदबू का? हाँ, गुन्नू पापा सरप्राइज देने। अरे राम रे। असल में बताई ना, खरीदते थे ना। दोपहरे बिगड़े रहे ने, वीडियो बनावत रहे, और मन कैमरा खराब हो गया, साफ ना आवत रहा। बिगड़े न, कहन साफ ना आवत बा, तब बनावत बाटे। जब मार के बैठ गए, रिसियाई गए, बोलते ना रहे, तो संजय कहन, "चलो तोको मोबाइल खरीद दे।" अरे राम रे। का वीडियो में? कोनो बात ना है ना, जब दाव पाया तब लेहा। तो काहे तो का देखौबे भया है? तब तो सीन करे लगी है, धय मार, धय मार, फिर ना याद रहे। अच्छा, चना बहुत हिसाब से निकलो, में कीड़ा, हाँ, देखा, ढेर चना में। एक दिन हम खाऊ ले रहे। छी। असल में बताई ना, लाए ऐसन, फोड़ के ऐसन खाए, उ कच्चा से चला गा, फिर तुरंत मन खराब हो गया। खातिर ना निकोल के खाए चाहिए। तो भैया रे, आप सब ऐसे ब्लॉग में बना रहे हैं, आगे सीन आप सबको बाद में दिखाउबे। सब मजा लेते हैं। ले द मजा। वहीं यार भैया, खिड़किया में जा ले ले, हमरे कमरवा तो भैया रे, मेरे जीजा मजा लेत बाटे, हम ना बनाउब हम।